हाँ भाई मंगरू, कल ये जब अपन मेहरारू लावत रहे ना, अरे भैया हम पढ़ा ना पाउब, चाहत सुन सुन हमार जीव कच्चा होत बा। एक टाइम पे मेहरारू पढ़ाए रहे और एसडीएम बनाए रहे, दूसरे साल भाग गए, तो हमारो ना भाग जाए यार। हम भाई पढ़ा ना पाउब, बिना मेहरारू हम रह ना पाउब यार। लाग है चौका के ए बे, सीधे मारे मा पैसा दे दे, नहीं मार दियो गोली, और इका रख ले। अरे ले लिया यार, दसों साल तेरे पैसे के नहीं भा जानो। पैसा लागो ऊपर से सीना जोरी करबो, जानत की कहे के आवा है ना? गुंडा है गुंडा, मारे हग्गी के मरबो। ले लियो भैया। ले ना ले भैया, हमें पैसा चाहिए भैया। यार ज्यादा नाटक ना, चिल्ला उल्ला के ना बोलो। का चिल्लाई बे, सीधा हमारे पैसा दे दे, ठीक? शांति से बात करो। कहाँ है शांति? बोला बात कर ले, कहाँ है वो शांति? हम उस शांति की बात नहीं कर रहे, शांति व्यवस्था बना के बात करो हमसे। व्यवस्था व्यवस्था ना बात कर, सीधा हमें हमारा पैसा चाहिए, नहीं तो आप ठीक ना खाए, बता देता है। कै रुपया बता? 20 रुपया। ये गुंडा कै रुपया में लाए हो? 10,000 रुपये। दे बंदूकिया, ना दिया तो बताई, अब दाग दिएंगे। अरे यार। दिया तो कि नहीं? दे दिए भाई, आज गुंडा है। छोड़, छोड़, राज, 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 20 रुपया का 10,000 गुंडा लाए है यार। जनता नहीं, बहुत खतरनाक गुंडा बा, पूरा बदमाशी करबे पूरा। ले, 2 रुपया ले लो, 18 रुपया बाद में ले लो यार, बाद में दे दिए भाई यार। अब हाथे गोड़े कहाँ जोड़े। अबे तू गरीब मनई मारा थी, किराए, किराए सारे मारबो तू। हट। तुम्हें पता बा कुछ? जे शरीफ रहत वही पियला जात हो, जे सुअर, भंगी, चमार, कोढ़ी रहत ओका कुछ नहीं हुआ। तो ऐसे हमें बदमाशी करे के उत्तर प्रदेश में। जाओ सारे तू किराए, किराए मरबो, जाओ। काहे मारत हो? काहे मारी बा? डौरी पर के बदमाश हो, जौन रखे हो तुरंत निकालो। बदमाश है, मैं घंटा हो। चले बदमाश होने। मतलब निखरबो ना? ना निखरबो। निखरबो ना, यस ना निखरबो। निखरबो ना? नहीं यार, लियो, लियो, 10-20 रुपया बाद दे दीजिए यार। यार, 2 रुपया और भाई, मोलियो ले लियो यार। यार, मारो ना है। चलो यार, पता नहीं कहाँ डाकू रहा, जनिया तो वहाँ बैठ गया, सब लूट के लटका, हमसे मतलब नहीं बा, हमारा जान तो बच गया यार। ए, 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 ए। ए झुनकुआ। हाँ भैया, बताओ। आधा घंटा के अंदर में जितना अंडबंड लौंडे हैं ना, जितना उत्तर प्रदेश में ई गुंडे भरा है अंडबंड, हाँ। उनके आधा घंटा के अंदर में हमें लिस्ट चाहिए। हम सबसे बड़ा गुंडा बन, बदमाशी करब, पूरा गुंडा के बदमाशी। पहले लौंडे के नंबर हम रुको बताई। क्या काव करत है बे? का बे? चलो घरे, बप्पा बुलावत है। का कहते हैं ना? गोबर फेंके के है। गोबर फेंक, यार झुनकू भैया यार, हम परेशान होइ गए हन एकदम। अब बताओ, सोची थे गुंडा बनी, बदमाश बनी, लेकिन तो चलो गोबर फेंको। तो लिस्टिया बनाई ली? लिस्टिया नहीं, घंटा बनाओ जाए बा, हुआँ गोबर फेंके, बताओ तो बप्पा मरिए। जा यहाँ से गोबर बहाओ, गुंडा बने चले आवत हैं।